चली जा तू नौकरी। मेहनरा मेहनरा बतियात रहा, और जौन बात हूँ खींच काट दे। सारे हम आपका पागल वागल बनाए लागत रहो उनका। बतावा, हमरे एक जने के तो पता ही नाहीं ना कि कहाँ है। अब बतावा, आज धनतेरस हुआ और सबके बर्तन वर्तन आवत बा। अब का जनी कहाँ जाए के बैठा है। देखी तो कहूँ चौराहे तो नाहीं जाए के बैठा है। ओ देखा, ये तो सोवत ही। हे, कहो तू सोते रहबा? का बारे मटकी? अरे, तुहे कुछ जनात नाहीं ना कि आज धनतेरस हुए? धनतेरस हुए तो का करी? तो जौन बटन लावे ना चले बा बर्तन उर्तन का? हमरे पैसे ना आए बा, तुम्हें बर्तन बर्तन पड़ी बा। बताओ, घूम टहर के सिर्फ आके सोते है तू। अरे तू तो सोबो भारू के रात भाई। का हुआ बतावा? हम कुछ जानित नाय, हमें बर्तन लिए के बाय। बर्तन लिए के बा, तेका जान दिया पैसा बहाना। काम धंधा को चलते ना बा। 8-10 रोज से घरे बैठा है। तो चाहे बैठा हुआ चाहे ना है, हाँ। बताओ, लेकिन बर्तन लावे के बा। बताओ, लक्ष्मी जी के पूजा हुआ था और तू बताओ था कि पैसा ना है ना। अब पैसा ना है बा, अब वह जौन धनवा कहा भले बेच लाई थोड़ी बा 2-4 किलो। हाँ, चाहे जा वह धाने बेच के लेके आवा, लेकिन चला। हाँ, लेकिन चला। और तुमका का? बर्तन जरूर चाहिए। हाँ, हमें बर्तन चाहिए। लायक धरा घर में, धान बेचा, गेहूं बेचा, पैसा ना रहे तो ना खरीदे बर्तन, कौनो जरूरी बा? हाँ, तुहे ना जरूरी बा, हमें जरूरी बाटे। ई मटकी चिल्लाए। चिल्ला तो है। बिना चिल्लाए माने ना, का बताई, बड़ा नरक बा मेहरारू जाति। चला। यही इतना धान बा बतावा, और पीटे ना बा, के कितना मिलबे करे, 10-20 रुपया मिल जाए और का मिले ससुर। अबहीं का जनी का करत है, अबहीं वो बेचिन के न लौटे, बतावा संझा होइ जाए तब का होई। ले आई गए मटका। आई गया? हाँ। चला ठीक बाटे, आई गया तो। अब वो धान जौन रहा बेच के लाए, जौन कुछ पैसा मिला बा धरे ही। अच्छा। हाँ, चला कुछ खरीद लिया जौन मन कहा है। हाँ, चला। छोटे बर्तन खरीद ली, पैसा ढेर मिला ना बा भाई। अच्छा, चला पहले, यही कानून करवा तू। हाँ, हाँ, चलत है, हाँ। चलत है भाई, चिल्ला ना। चिल्ला ना, चिल्ला ना। चला, मारे यहाँ ना रखी है यहाँ। और का, चला। आई गवा, आई गवा, आपके गली मोहल्ले में सुखू सेठ बर्तन वाला आई गा। बर्तन ले लिया, बर्तन। अरे धनतेरस आई गवा, बर्तन लिया, बर्तन। देखा, सुखू सेठ आइ गए हैं बर्तन लेके। अरे ससुरवा, यह हुआ कि बीच में फाट पड़ा। तो का करबू, यही लेबू का? हाँ, अब एक काम कर, बाजार रह दे, चला। हाँ, खैर, ठीक कहत या। जैसे पैसो ढेर ना बा, हाँ। यही ले ला जौन लिए हाँ, हुए। और सुखू अरे जवन का, का ठीक, चमचम वमचम ले ले, और का? अरे ले ले, कटोरी, झटोरी, कुरकुर, छुकुर, बहुत कुछ सामान ला है। चला ले ले फिर। अठिया, तठिया। चला फिर भाई, हाँ। यही ले ला। हाँ। ठीक है, बना चले पर पैसा ज्यादा है यो ना बा। चला जौन बाटे अपने आरी बगल के माने बलाई ली। जा बलाए लावा तू अपने आरी बगल वालन का, अपने सखी सहेलन का, तबे चलब हम। हम तो बैठत है यहीं। हाँ, हाँ, बैठे। ले ले, मच चम्मच, थरिया, लोटा, गिलास। हम सारा एक बवाल पाली सी अब। जाई देखी तो कि नेहवा आज बर्तन वर्तन न खरीदे का, जाई बलाई ली तो। अरे ए नेहा। हाँ दीदी, बोला। अरे आज धनतेरस हुए। हाँ दीदी। यही अपने गलिया में ना, हाँ। सुखू सेठ आए हैं। सुखू सेठ आए हैं? हाँ, तो चला बर्तन वर्तन खरीद ली। हाँ, ठीक बा दीदी, चला। अच्छा, ठीक बा, हम जात हई। ठीक बा, हम अपने उन्हों के बुलाई। हाँ, और उनका अपने दुल्हा के बुलाई लिहू, आई। हाँ दीदी, बुलाओ तू। ठीक बा, तो हम जात हई। हाँ, जा दीदी। अरे, सुनत है हो? अरे, सुनत है हो। अरे, उठिया जल्दी। हाँ, आवा। यार, मारे हो, नरक करे हो, का हुए? जौन बाटे सुखू सेठ आवे। हाँ। अब बर्तन चला खरीद लेवा जा, धनतेरस हुए। बर्तन? हाँ। तो अपने गाँव में आए बा के लेके? हाँ, सुखू सेठ आवे। चला देखी। ठीक बाटे, चला। आवा। आ गया, आ गया, आपके गांव में, गली मोहल्ले में आ गया सुखू सेठ बर्तन वाला। बर्तन ले लो, बर्तन ले लो, कुकुर ले लो, थरिया ले लो, लौटो ले लो। चला देखी बर्तनवा वाला आए बा। हाँ, मिल गए। नेहरू भैया, जय राम। जय राम, जय राम। नमस्ते भैया। नमस्ते। अरे भौजी, हमहू के लिए एक रहा है। अरे, ई का कहत है भैया? अरे भौजी, बर्तनवा। हाँ, तो यस कहा ना। बस ई सारी खरीद, ये आइए, गाँव में बटोर के लेके। अरे भौजी, गए रहे के बुलावे हम मैं। अब आयन, कहाँ बर्तनवा मिलत बा भौजी? अरे भैया, यही गलियों में मिलत बा। अच्छा। सुखे सेठ हुए आए हैं। ए नेहा, हम नहाए ना है। नहाए ना है? नहीं। चला, हम तो नहाए ही, चला, तू का नहवा दे। चला, हमें नहवाए दे। बिना नहाए धोए बर्तन ना लेके चाहिए। और तब का, चला। आवा। चला, नहवा दे तू। देखो मोटका, दोनों मिलन कितना प्यार बा। आ तू एक ठी है कि हरदम पर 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 लगाए रहा तू। अरे तू प्यार करे वाला देखात है, बतावत है तू। अच्छा चला खरीदा। तू हरदम चर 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 करत रहत है, उन्हन में देखत है। चला बर्तनवा खरीदी, बकवास करत है। चला देखा सेठ है। भैया राम राम। राम राम, राम राम। और भले अहा? हाँ, भले नहीं हो। भौजी पाए लागी। खुश रहा भैया। लेबू? ई का कहत है भैया? बर्तनवा के बात करत है भौजी। हाँ, लिया, लिया, लिया। ई बड़का लिया, चाहे गोलका लिया, चाहे लमका लिया। देखा सेठवा सारे के, कहत बा गोलका लिया, लमका लिया। अब भौजाई पाई सार, अब देखा ई मेहनरान। का हो, तू का बरबरात है? अरे द्या, द्या, का बरबरात है? हाँ भौजी, पिसान साने वाला, एका लइ लाई, बड़ा बा। हाँ भैया, ई बढ़िया बात है। और हेका लइ लाई, 10 लीटर वाला। हाँ भैया, ई तो बढ़िया बात। अरे, ई मारत है। अरे भैया, ई का बा? सीटी मारत है। अच्छा, यस कहा ना। नहीं भैया, ई हमें दोनों पसंद बा। ठीक बा, लइ जा। देखा मटकी के, कहे रहेन छोट सामान लिहू, लेकिन मटकी बात हुए बड़का बड़का अरवारत ब्या। बतावा, ई तो सेठवा सार बिल बैठाए दे बीसन हजार के। बतावा, हम पैसा कहाँ दिए? हमरे पैसा वैसे ना बा। लिए दिया, सुखू सरऊ जौन बा, आहे, देखा, अब मेहरारू पाए है, ये का लिया, वो का लिया, पेले है, ले अब मैं बताई थी। हे भौजी, कटोरिया लइ ल्या, चम्मच लइ ल्या, कितना बढ़िया फूलदार कटोरिया बा। हाँ भैया, बहुत बढ़िया। हाँ, लेहे रहा, लेहे रहा, कौनो चिंता ना पैसा के। वो है, देबे करिए। हाँ, हाँ भैया, पूछ ली वनहू के का। हे सुन, हाँ। का हुआ है? देखा, हे, ई ठीक बा, है, ले। हम कुछ जानित ना भाई, तुम्हें पहले बता दिए रहने। जवन लिए बा, हमरे पैसा ज्यादा बा, बा ना। ओहो भौजी, ये पागल वागल तो ना है? हाँ, हाँ। सुखू सेठ, ये जवन बा, झगड़ू दादा ससुर पागल है। 2 किलो धान बेच गया है, लूट लिया, खूब पैसा बा। और ऐसे मस्कित कहे रहे ना कि खाली चिम्मच है, चिम्मच, कुल बटोर ले है, एक पैसा के दे, हमरे पैसा ना बा, हम जा भाई। तू तो हरदम जरते रहा था। का जरते रही थी? तो का करे आया है? हम चला जाते, तू खरीदा। हाँ, इनका बर्तन खरीदे का तो बा है, वो करते हैं। जब हमरे पैसा ना आवे तो का करी? तुझसे बता ना, 2 किलो, 3 किलो धान रहा बेचे ना, कितना पैसा मिल जाए मामा? तू ऐसे घरा लड़ा था। हे भौजी, हे, अरे वो नहीं, जाए दा, जाए दा, हमारे घरा ले लिया। ये का बात है भैया? अरे रुपया की बात करते, घरा आके ले लिया हम। अच्छा, चला ठीक बात है। ठीक बा, जा लइके देबू तो है ये, बिना देहे कहाँ जाबू तू? भौजी लइ गई उधारे, खैर देहे है ये, लेकिन देखा कब दिए थी। लइ ले बर्तन कटोरी झटोरी। हैं? अरे भैया, का रखे? भैया राम राम। राम, राम, राम। और भले रहा? एकदम बढ़िया बा। भौजी नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। ठीक ठाक है वो? हाँ भैया, हम बहुत ठीक है। हाँ, ठीक तो है, लेकिन ललिया कम लगा है। यार, बहुत अंड बंड न बोला, ठीक बा? कुछ कहा तो ना है। अब सुना, हाँ। नीक मेहरारू देखे छिनरा है ना, बता। नहीं, नहीं, कौनो बात ये, हमरे अंदर कौनो बात नहीं। बर्तन बेचा है, इज्जत से बेचा। तो भौजी लेबू? अरे, ई का कहत है? बर्तनवा के बात करत है, बर्तनवा ले लिया, चाहे गोलका लिया, चाहे लमका लिया, चाहे बड़का लिया। ओ। ई तू का बोलत है? अरे, गोलका एक ही बात करत है, जौन बा कुकर का है, कुकर, कुकर, कुकर। ए, सुना, रुपया कम बा, हिसाब से काम किहो, ठीक बा? तू तो चुप रहा। आज साल भर एक दिन हुआ, आज हम अपने मन का लिया। अरे यार, पैसवा कम बा, तबे त कहत हई हम। तोहरे हमेशा कम रहत, तोहरे कहियो पूर परत है? ए भौजी, हाँ। ए देखा कटोरी फूल डाल रहा है, देखा कितना बढ़िया फूल बना बा हमें। हाँ भैया। या एका ले लिया। हाँ, काहे ना? और ये पाँच खाना वाला थरिया ले लिया। पाँच खाना वाला? हे, सुनत है? हाँ। ये पाँच खाना वाला थरिया लेक बाटे। ना, ओका ना चाहिए हमें। हमें दू जने ही, पाँच जने कहाँ है? कहो भौजी, तोहरे पागल वागल तो ना है? अरे भैया, ये बहुत बड़ा पागल है। को हमें पगलेट कहा थे? बाकी दुए परानी पाँच खाना वाला का करो हम लाइके? अरे हम खाब कुल मार। हे भौजी, हाँ। ये का देख लिया, ये इतना बढ़िया स्टील बा ई कि तोहार मुँह साफ साफ दिखाए, काजल लगावत तो दिखाए हमें। देखा? हाँ भैया, सही कहा थे। ये तक बड़ा मुँह, ये तक बड़ा देखा। हाँ, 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 ले, ले। हाँ, देखात बा, पीछे तल्ली गायब बा, मेरे बंद बंद करत बा। बर्तन लिए यहाँ है, एका लियो ना। ई नइये बा एकदम, एका लेब जरूर। अरे तू अपने मन के ले ले, लिए न दई है ना। हमका कहा तो भैया, हम अपने मन के लेबे के। हाँ भौजी, वह तो भौजी, अपने मन भौजी, छिनरात बा, भौजी, भौजी। अरे हम का बताई, नीक मेहर देखे बाद ई बौराई गवा। साल भर एक दिन है, हम कंजूसी थोड़ी करबै। भौजी, लमका ले ले, लमका। अरे चम्मच की बात करते हैं। हाँ, तो ऐसे कहा ना। हाँ, लंबा लंबा ना है ना। सुना, ये चिम्मच ले ली बस। चिम्मच ले? हाँ। साल भर गिर में चिम्मच ले? अरे, एक बर्तन ले ले, चिम्मच होइ जाए। हे भौजी, हे, तुमका जौन मन कहे तौन ले लिया, न रुपया होए तो हम घरा आके ले लेब। ई का कहत है भैया? रुपयवा घरा ले लिया भाई के। हाँ भैया, सही कहत है, हम लेब भैया। हाँ, ले ले, ले। हमका कहे दा, हम उनका ना सुनबे। वो भौजी लेके गई, झगड़ू भैया के मेहरारू। तोहरे से वैसे कहत है, ये लेगेन, वो लेगेन। अरे, तू बेईमान है, तुसे की ले? बेईमान ना है यार। इतना ईमानदारी से, इतना बढ़िया से हमार दुकान चलत है, बेईमान है? पीछे पूरा तल्ली गायब बा, के भक भक करत बा। अरे नहीं यार, वैसे थरिया बनौती है, बस देख ले चाहे। ए, लिहो ना, वो चिम्मच ले ला बस। चुप रहा, हम चिम्मच ना लेब। अच्छा भौजी, तू लेके जा, जौन जौन चाही। ये ढेर बकवास करते हैं, ले। ये हमरे पैसा ना, हम जात हई। ले। जा तू जा यार। हम ना लेबो का? ये एकदम पगले है, तू लेके जा। हमरे पैसा ना, ना, जौन बटोरे है उ। जा भाई, ले। लेबै। एक दाम में लेब, 1000। हे भौजी, हे, लेके जा, हम घरा ले लिए। ठीक बा भैया। हाँ, ले जा। अबे आए घरे। हाँ, ठीक बा। ये ससुरे मर्दे पागल हुए थे, पागल। ए मेहररुओ पगलवाए रही है, आ हई बेचे, तो वे कहत है, हमरे पैसा ना है, वे कहत है, वे बटोर के लइ गई, वे बटोर के लइ गई। खैर, कौनो बात ही ना है ना, दीपावलिया बदिया तो लइ लिए, बाई करब। कहाँ जाए हमार रुपयवा? जा, लइके जा। ये तन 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 चला गई। यह देखा। आ गए? आ गए, देखत है। का देखी? का देखी? अरे बर्तनवा ले आए हैं। बर्तनवा ले आए तो तुहिन दिहू, हम दिए वो ना, हमरे पैसा ना बा। यही तोहरे बोली पे ना, केउ कुछ ना दे। बतावा, उ सुखे सेठ के दुकनिया पे जाते हैं। अरे सुखे सेठ दुकनिया पे का जाई? देखे ना, सार जैसे करत रहा। मेहनरा, मेहनरा बतियात रहा, और जौन बात को खींच काटत रहो। सार हम आपका पागल वागल बनाइस कि ना? जब वैसे तू बोलबे करबा तो तुहे पागल वागल ना बनाई? बस जो खबरदार बात ना किहू। हम देखेन तार, बोलो सासुर को देखे ना, उ सुखू सेठवा जाने सार छिनरा बा। और छिनरा है जरूर। अब तुम्हें देखा इतना साथ दे दी उधार, अब हम 10 रुपया कहीं उधार दे दे, सार ना कर। केहू से प्यार करबा, बात व्यवहार बनौबा, तब उ दे दे। हाँ, हाँ, तू प्यार करा, हमें ना प्यार करे बा, मुझसे ससुर से, छिनरू से। तू गलत बात सोचत है। गलत नहीं सोची, का सोची? हम देखेन सार, में रहा, में रहा। भौजी एका ले ला, भौजी ओका ले ला, भौजी एका ले ला, लमका ले ला, गोलका ले ला। भौजी वही फूल की घुघुरी भाई है। हे देखा। हाँ, देखी का हो? हर सलिया हम उनके दुकनिया पर से लइके आवत रहन बेचारे के बहाई से, तो नाहीं दियत रहा। अबकी गउँवा में आइके बेचारा, तो जौन बा उधार दे दिस। हम कहन, "भैया आया दीपावली बाद लइ जाया।" हाँ, हाँ, उ तो बेचारा होबे करे भाई। भाई, तू ओकर भौजाई हुआ, तो बेचारा ना हुए, भौजाई से देबे करे सार, ओका तो हम जनबे करी सार, कितना बड़ा छिनरा। भैया, भैया करत रहा है। अब भैया ससुर को पागल वागल बना दी, कौन भैया? हम पागल है, बता, हम पागल है? अरे पैसा ना रहा, 4 किलो धान बेच के लेके रहन, हम तुझसे कहन चिमो चिमो ले ला, तो है एका, यह भैया, यह भैया, सुखू सेठ, सुखू सेठ। चुम्मा, चुम्मा चले। नहीं, ये दिए, हम ना दिए। अको पैसा दिए, ना मटको। हाँ। ले, तू चला आया, हम लिहे आएन इतना कुल्ले। अवे जौन बाटे, हमें दऊ देहिन, और दीपावली बाद आके लिहे। अरे, काव नहीं है? अरे, पैसवा नहीं है, और का नहीं है? ओहो, पैसवा नहीं है, आय? हाँ। और तू भौजी लागत रहो उनके? जौन भौजी, भौजी कहत रहा है के? जे हमसे प्यार से बोले, हम उससे प्यार से बोलब। अरे, ऐस ना चले, ठीक बा? कैसे ना चले? ना चले। चलावे पड़े। प्यार से बोले ते जौन बाटे फूल गुरगुज हो गई, पैसा ना लेइहे वो। अरे तो काम है, इतना अच्छा रहा बेचारा, उधार दे दिस, और 1 रुपया रहा है। भौजी, भौजी, कह के उधार दे दिस। अइहे दीपावली बाद लेइहे तो बताओ बोल के हम। हमका पैसा दे दिया, रखे रहा, उ दीपावली बाद आए, हमें ओका देख बा। ना, ओका दियब ना, सारी छिनरा का। छिनरा तो ना कहे ओका। हाँ। वो इतना अच्छा इंसान रहा, हमें उधार दिए बाटे। ओहो, इतना अच्छा इंसान बा उ। अरे, वो बहुत बेकार बा। ओकरे बारे में कुछ शब्द बोले ना। ठीक, हाँ। चली जा तू ना बोले। ई तो का कहत है? वैसे तू बतियाती ना हो। बियाह का है, ये यही रहब। हाँ। ठीक बा? तारो काम ना बा, हम रहबे करबू। लेकिन जवन छिनरा छिनरा, ए भौजी, एका ले ला, ए भौजी, एका ले ला। भौजी खोल के गोड़ गोड़ रहा है। तो ले आई ना, साल भर एक दिन आए बा। तो एठी चिमच ना ले पावत रहू है। चिम्मच ना लेब, हमार उतने में पेटवन भरे। हाँ, इतना कुल ले लिहा ना, हमार पेट भर गया। चला ठीक बा, ले जा धरा घर में। हाँ, चल। पैसा दिए बा ना? कैसे ना देबा? दिए बा ना पैसा? हम देब, चाहे जहाँ से देब। जा।